सब अब्बे तोका पता है, जब तोरे कान नीचे बजाओ ना, तब ठीक हो जाबा तू। मार दे कनवा से ना, का कोनो खून निकल जाए। हाँ, इनका कान नीचे बजावे परे। बजावा, बजावा तू। रुका रहा है। बजाओ तो न भैया। हाँ, ला सुना। बढ़िया बाजता है। हाँ, बाजत बा है। चला ठीक है, बढ़िया ना। हाँ। लेलगहा सारे पूरा खाए ना आवत बाटे नहीं। पीरा, एक्को पीरा लागत है, अबकी मिले ना। न तेल लगावे के मिले, न खाए के मिले। न तेल पीने आवत है ना बहिने, कच्चे खाई खाई, चबाई चबाई देह बनावत आयन है। कहो हे? का? खेतवा में का करत हा? खेतवा में लेलगहा रहे लखाई तऊ। एक्को दान रात के अउबे नहीं करवा, रात के कोन्हन आवत हन, खात हन, और दिन का ये रखावई। इतना ठंडी पाला में रात में थोड़ी ना मरे, और वही का लेलगहा मार दे पेटे सेटे में होई गयो, लियाई गया, सींग होई गया। तो रात के ना रखाउबा तो कहाँ से तेल पाउबा? तोहई ना रखाऊ, हम ना रात में ना आऊ, हमें जड़ात है, अपन ही बैठी रहू। हमरे खुद ही जड़ात है। मेहरारू के डरात है, लेलगहा उलगहा। अच्छा, बे डरही, चोक मारे लगी तो हम मरिन जाबई। कुछ ना है, मेहरारू इतना खूंखार रहत, लेलगहा उलगहा का उनके आगे है। अउ ये सुना, हमार बहिनिया आवत बाटे, जा लियाई के आवा। कहाँ आवत हईन? अगटिये पाई अहिन। उनका हम देखे ना यही है। देखे ना यह, इलाहाबाद पढ़ाई करत ही, एसडीएम के तैयारी करत ही ना, आए बाटिन गटिया में। अबही के हमरे my phone के रे, कहा दामाद पठाई दे, हमरे बिटिया के लियाई आवा। दू चार दिन अपने घरे रखे रहो, ओकरे बाद माई खी पहुँचाई दे। तो पहुँचाए देबे तो बतावत हऊ, हम उनका चिन्हब ना, कैसे लियाई के आउब? आ चिन्हबे नाई करता, तेलवाई हमार बहिन करे रहे, चिन्हबे नाई करता। तो तेलवाई के है, 10 साल हो, ये छोट के रहे नहीं, अब बाढ़ गए 10 साल में, 20-25 साल के भाई है, हमका चिन्ह पे आउब? दहिजरू के नाती जब नान्हेन कोई से मोहरात ना, बड़े मोहरात है चेहरा मुँहे में, देखे ना ये, हाँ? गोर, गोर कहीन, बड़ी कहीन है, लम्बी झम्मी, तुहूँ से बड़ी बे। चला ठीक बाटे, ये जे गोर कहीन ना, तो हम चिन्ह लेबै, उतरी होई ना गेटिया पे। तो गोल के मुँह बा, ओकर चाँद जैसन मुँह बा, जाना। ठीक बाटे, ये जात है, लिया आवत है। हाँ, लिया के आ, बकायदे लिया के आ, जाना। अरे का हमहूँ बकायदे लिया के आवे के बाटे, जब लिया के चला आउब। ना, पता लाग ठंडी पाला में कतौ ले भाराई परत अब। पैदले जाब हम, साइकिल घोड़ा से थोड़ी जाबे ये ठंडी में। केहू से मांग लेतन गउँवा में साइकिल उकिल। हम केहू से मांगन ना, चला जाई हम लिया आए, हटा। जा लिया के आया। चला। अरे तै कौन है रे जौन हमार हाथ पकड़ ले? अच्छी देखा कैसे बोलता हुआ। चला घरे चुप मार के। चला घरे, हम अपने घरे जात ही खुद ही। अरे अबे घरे जिन जा, पहले चला हमरे हियाँ रहा दू चार दिन, तब जाबू, तोहरे माई बोले हईन। हाँ, तोहरे माई बोले हईन, तोका कैसे पता हमार माई बोले हईन? हमार माई हमरे लगे फोन करी, तोहरे लगे करी, तू के यहाँ? के यहाँ? तू सढ़ुआइन हऊ ना, हम तोहार जीजा ही। हमार जीजा होबे न कर, ज्यादा जिन बोला ना इतना। अब भाई अपने भैया बाबू सब बुलाए देब ना, तोहर हड्डी बुकनी एक कइ देइहैं। अरे उनका से का करे बोलाबू, जौन भैया बाबू का करिहैं? हाँ, का करे बोलिहैं, गजब बोला था। एक लड़की कैसे छुई जात है, हाथ पकड़ जात है। चला चुप मार, कहते बकवास जिन करा, ठंडी पाला लग जात, लेबू ही भाई एम्बुलेंस वगैरह बुलावे के पड़े। आ, एम्बुलेंस नहीं का तो कुल बुलावे के पड़े, ये हाँ, पता न क्या है ना, हम रास्ते चलत हमका पकड़ लेहन हो, देखा। अब देखा, बाहर ना लिया जब तोहरे दीदी कहिहैं, कान नहीं कहाँ छोड़ देहन बहिनी के हमरे। अरे, हमार दीदी पहली बात है, बटवाई ना की ने। तू लागत है पढ़त पढ़त ना बौखलाए गए हो एकदम, एसडीएम तैयारी करत करत। हाँ, बौखलाए गई, जैसे तू बोलत है। चला, चुप मार घरे आवा। अरे हाँ, देखो, अरे मोरे राम हो। आवा। अरे, तै कौन है रे, जौन हमार हाथों पकड़ के हमका घर आ जाता है? देखा, जीजे के अपने इसे ना बोल जाते, रहते करत हऊ हो। अरे, हमार जीजे न पोरी, ऐसे ना आवे ना के हन। बकवास जिन करा, चला चुप मार के। अब हाँ, तोहरे दीदी जवन बौखला जाए और ठंडी पाला जवन है लग जाए तो फिर लेबू। अब तै ना जानता है, हमारे भाई के जानता है, अगर सुनाई पाए ना तोहर हड्डिया बुकनिया ना, एक कदी तहन मार के ना लिदिया सीधी बहरे फेंक देइहैं। अब हाँ, मार के बहरे फेंक देइहैं, जाना हम उठा है ही है। छोड़ पहले बताओ। हमारा हाथ है। इतना दिन समाई जाए थे से हमका केहू टच ना के, ए भगवती तू पता न क्या है, हमारा हाथ पकड़ ले, अपने घरे ले जाता है। देखा, यही बिना कहा रहे तोहरे दीदी के हम्मे जिन भेजा, हम्मे चिन्ह ही ने, काहे नाही? चिन्ह लेइहैं, चिन्ह लेइहैं, हमहू चिन्ह लेबै। पता न क्या है, मोझौसू ना एक बानर से हम्मे घिसिया जाता न अपने घरे हमका। बानर वानर हम्मे जिन बनाओ, चला चुप मार कहत ही है। छोड़ दे मनाई कि नहीं, हम तोहार भलाई पे हमका, हम जाब अपने घरे। पहले चला, पहले चला अपने दीदी से मिल ले, तब जा घरे, ना तो भाई उल्टे सीधा हम्मे मारी है। दीदी यही ना, हम ना जाने तब वो हमका घेरा जाता नहीं, देख ले। कहाँ ताई हमका छोड़ दे, भगवती लुटू, घेराई ले आया। अब चुप रहा, अब आई गए हुए, ला आई गए। के आई गए? के का देखी? तोहार बहिन त और के का? अरे दहिजर को नाते हमार बहिन ना हो, पता न के का उठाई ले आई है। करी मन को तो मार दे, मुँह ना दोना हो जाए, भगवती लुटू, पता न के हन उठाई ले आन हमका। अरे मारा पीटे जिन बहिनी, हमार मसेधू है, इनकरे जैसे लागत कोहिरवा के सथवा सथवा ना रतौनी होत है। देखा, मूड़ जिन खसकावा, अपने कहू है, हमार बहिन आवत हइन गोर कहिन लम्बी के, ते इन्हें देखाने सर की हम लिया आए। हाँ, कि बहिन बिटिया ऐसे जात रहे गोर के लम्बी कोही को तू उठाई लाउबा। त सब लम्बी बाटी नहीं ना आई, हम कह रहे पातर के गोर के लम्बी कहिन। अब देखा, हम ठंडी पालम जाब ना, हम इन्हें के अपन बहिन बनाइ ले, होइ गए सड़ुआइन। आई है, देखा, रुक जा। अच्छा, तहार नमवा का है? हमार नाम ढकेलू है। रुक जा, बहुत सारे ढकेलू बता ना। अब वहीं अपने भाई के लगे हम फोन लगावत है, तो का हमू कुचवान कुचवान ना, मोहना सोना ना, मार के दोनों पतरी कह देंगे। अच्छी देखा, का करे मार खवाई है? काहे ना खियाऊ? तू का करे हमका उठाई ले? अब ये अपने सड़ुआइन के नामा भुला गई, कह रहे चमकना नाम है हमारे बहिनी के। हमार कितना गाँव देश में बदनामी हो। अब भाई जे देखे हो आरी बगल से, कही हो फलाने बिटियो खतवा पकड़ के उठाई ले गए। देखा, हमें कुछ समझ में आवत नाई बाटे है। तू सारी गलती तोहार बाटे है। जब आवत है, तू साथे गई हो तू। बकवास जिन करा, जौन मुँह दोना एस बनाए है, ढकेलू नाम बतावा ना, अपने भाई के लगे बहिन चलते फोन करे, तोहका उ लतियाँ लतियाँ तार भूसी उधर कर देंगे। ए बिट्टी, लगावा इनका फोन ना, इनका कस के कूचा, इनका दिमकवा खुल जाए। साथ साथ हमहू जात ही, अपन ही कूच जा। हाँ, घंटी जात बाटे, रुक जा, तहन मेहमानी बढ़िया से करवाई दे। हाँ, हेलो भैया। हाँ, ढकेलुआ हमका ना सड़के पावत रहे सिलाई सीख के, ढकेलुआ हमका हाथ पकड़ के अपने घरे घेराई ले आइबे। तू जल्दी से आवा। सही से नाम ले, ढकेलू का तो मना ढकेलू आई है। हाँ, ढकेलुआ के हवा और का, ढकेलू है तो हम इज्जत से नाम ले, तू हमार हाथ पकड़ घेराई ले आई है, हाँ? हाँ भैया, जल्दी आवा, सड़क ये करिए कर खेतरिया में घर ही बैठई। आओ भाई, लिए चला जाए ना चौप मार के इनका, मारा वाला जिन हम भाई। हाँ, हाँ, भैया बोलत है ना, आई है ना, आपन सड़ुआइन समझ के हमका उठाई ले आइबे। हाँ, रखा, आवा। आवत है ना भाई, तू हमरे भाई के ना जानता कितना खतरनाक है ना। हाँ, हमहू कितना खतरनाक है, हमहू ना जानते। हाँ, तो देखत है, बहुत है ऐसा है, जिन बहन बेटी पावत है, इनको उठाई हाँ, जा, जा, उखाड़े हो, उखाड़े जा, जाओ तू सब। रुक जा, हमार भाई आवत, हम लखत है ने। हाँ, ये है। ए जौन बाटे कलूटू ना, हमका सड़क धई जात रहे ना, हमार हाथ पकड़ घेराई लाई है ना। अब वहाँ अगर हमार भैया आ जाए, भाई बहन मिल के इनका उ लतिया लतिया, इनका थोबड़ा थोबड़ा ना दोना कह दे, पतरिक ना जैसे ना छेद होत हो, वैसे छेद दे भाई। अब ये का जानत है ना, नदिग्याड़ू नहीं के, अबले हम घरे होइत, चार दाई खाए होइत, हमरे कितना तक भूख लग, तई कौन ही रे? रक्षा तो उनकी नहीं, हा, हा करता ही है। बक, पता न के यहीं ने चुरैले से, हा, हा, हा करता ही ने। अब भगेलू बहिन है, भगेलू, भगेलू। भगेलू हो चाहे ढकेलू होई। अच्छा, अच्छा, हमरे पिछुआरो आके खड़ी जाहू। हाँ, पिछोरो खड़ी है, तोर भैया ढकेलुआ ना हमका पकड़ घेराई लाई है। अच्छा, तो हमरे भैया पटावे जात रहू ने? हाँ, तोहर भैया करियंडू बड़ा निक बटबै के उनका जौन हम पटाऊ। चली जाऊ, नाहीं तो एक चप्पल मारब, अपने घरे जाके गिरबू। हाँ, चप्पलो ना आज ही जुतिया निकाल के ना तोहरे भाइयों के लतिया, तोहू के लतिया। हमार भाई आवे दे। का भैया इतना देर लगाई दी है तू आवे में? हाँ बहिनी, देर होई जान तो पैदल आउते यही हम। पैदल ही आवतन, ई भाई है ढकेलुआ। हम अच्छा। कहाँ गए तू? हम सड़क धक सिलाई सीख के जात रहे, सेंटरे पर से लौटी रहे। हाँ। ऊ ही खड़ा रहा, हमार हाथ पकड़ घेराई ले आई। कहे, "चला, चला, हमार सढ़ुआइन।" ए, पता चला ओकर मेहरारू पठेरी, ओकर सढ़ुआइन आवत रही। ई हमरे भाई पटावे जात रही। हाँ। अरे, तो वहाँ जो रास्ता में ठीक हो जो कुकुरी नहीं तो। बड़ा निक तोहार भाई बटवाई के हम जौन कहाँ पटाई लेबई हैं, बुढ़ऊ के। हाँ, तोहार भाई डांगर रसवा है। हमारे भाई डांगर रस जिन देखा, सिक्स बॉडी बनाए हैं ना। हाँ, डांगरा हूँ, डांगरा हूँ। अब आज जो रास्ता में बहरा तो अब्बा देवा कूटब हम कौन और का हूँ? वही घर बाटे ही है, हम कहे पिछोरो लखत रही, हमार भैया इसे देखाई हैं। चला ठीक है, आज अंगोला तिया में छोड़ब ना, आज अंगोला सब हड्डी गोडी तूर डालब हम। हाँ, वो हमारे किसे हाथ लगान, हम बार बार कहते हम तोका ना चिन्हत है, ना चिन्ह, जबरदस्ती हमका घेराई के लाग है। हाँ, त झूठे कहत है रे। हाँ, झूठे कहते, चल, हाँ, तोहू तोरे भाइयों के लतियाब और तोहू के लतियाब, ढकलुआ के ना मार देब ना, जैसे। हाँ, चल। हे, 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 करता ही। ए, सुनता हो? का हुआ? देखा, अपने भाई को बुलाए बाटे ही है, अब है आ जाए मारे पीटे, हम जाते घर में ढुकुल जाए, बताओ जिन ना। बताओ जिन ने, गजब आई हन करे, वैसे कमवा की ना हमार खाई ले। अपने कहू है, फंसावा जिन, अब ठीक बा, हम जाते ढुकले, बताओ जिन। जब तोहरे चेहरे पहचान में ना आवा, सहूर ना रहत, का करे उठा ले आया ओका? हाँ, कह दो ना, बाटन ना, ठीक बा, कह दो। हाँ। अंतर रिश्तेदारी के ना। ठीक है ना, बताओ, जा, ढुका। हाँ। आओ भैया, आओ। ये यार ढकेलुआ बाबू। तो का हुआ है? का हुआ है? तोहर मन से तू हमको पकड़ का करे के लिए आई है? तो का करे वहीं गई रहू? हमार माँ से तो पकड़ के लेके आए ना, काहे हम जाए पकड़वाऊ? सिलाई सेंटर पे सिलाई सीख के जात रहे तो केहू बहन बिटिया से जात रहे, अपने घर उठाई लेंगे। अरे दहिजरू के नाती उनकर गलती बाटे तो उनका दोष देना, का हमका रोवात हू घर? तोहर मनसेधू है, तू ही उनका मनबढ़ कीने हुए। अब हम मनबढ़ करब हो? हाँ, यही है। करब हो, करे बैठी यही ने। कहाँ गए अच्छा हो? कहाँ गए? कोहबरो में लड़ान घरा में। त आज वो कोहबरो में उनकर बाजा बजाइत बढ़िया से। तो जा तो कान बजावा, का हमका रोवात हू? हाँ, तो बीच में तब जिन बोलू। अरे तो आज उनका बिना हाथे गोड़े करे के जानत रहू। तो गलती वो कीन, उनका मारा पीटे ना, हमका कुछ जिन करा जाए, अरे जाना? तोहर मन बढ़ा है, कि जानत हूँ, हम सब जानता है कलाकारी। अब मैं मन बढ़ाऊ, ज्यादा ही बोलत है, तोहर माई ने बना है वहीं तो का? अब आज तो हम दे देबू का खा दे, जानत रहू। हाँ, चमगादड़ सायन मारई। चमगादड़ बनाओ जो ना, मोने सोने ऐसे ना तोड़ देबे जानू। तोहरो तोड़ देबे, ऐसे चली जाओ। देख ले, चल भैया करे मनसेधू का आज मुआ छोड़ब। तो जा तू काहे मारा? हाँ, तब देखी तो चला तू। चल। आज ओकर हम मारी देब जान से, अगर हमार मूड़ सनक जाए, देखा ध्यान दे रहू। ओनहु का हम कर, एनहु का मारा हो, ए तोहका मारी, तू मारा, इनका हाँ, आई मारा। जानता हूँ हमारे भाई के। हाँ, तोहर भाई तो अपन दाग दे। तो भाई हैं, जात हैं, जिम करत हैं। हाँ, तो हमारा अम्मा से तू जिम करत हैं। ए, जिम करत हैं। तो भोथाऊ नहीं के, चला तू भाई। हाँ, मकई की रोटी खात हैं, साग खात हैं, वो पहलवान हैं, जानू जा। हाँ, मकई की रोटी खात हैं, हमार भाई ने काजू बादाम पिस्ता पियत हैं। हाँ, और का? जा देखत के जीतत के हारत, जा। चला भाई, टेढ़ काहे के हाँ, जा, जा। हाँ, यहीं मारई। जा मार खाई, हमहू ना जानित। चला भैया, चला। आओ बहन। इनका आज इतना लतिया ना, इनका भुसियो जर कइ दिए। तो टेंशन नहीं ले बहने, आ लतिया धाई देवे एकदम। चला। आओ चला बाहरे। चला। का हुआ है? इनका मोहना सोना दे, कूच दिया। अच्छा, हमारे बहनी काहे छेड़ा तू? छेड़े नाहीं, हमार सढ़ुआइन आवत रही नहीं। ओए, हम सोचे नहीं, नहीं, होलिया चला आए है। अरे, तू अपने फनुई नहीं चिन्हता? हम ना देखे ना रहे, हमरे मेहरारू कहीं जा लिया, आवे इलाहाबाद से आवत है नहीं। और जबरदस्ती हाथों पकड़े रहा है। हम पढ़े लिखे हइये ना, तोके पढ़े लिखे मनई ना जनाते लड़की। ना जनाते, हमें क्या पता, आई है लिया जाता ना आई है। सब अबे तोके पता है, जब तोरे कान नीचे बजाओ ना, तब ठीक हो जाबा तू। मार दे कनवा से ना, का कोनो खून निकल जाए। हाँ, कान नीचे बजावे पड़े। बजावा, बजावा तू। रुका रहा है। बजाओ तो भैया। हाँ, ला सुना। बढ़िया बाजता है। हाँ, बाजत तो बा है। चला ठीक है, बढ़िया ना। हाँ। बढ़िया चलावा। ठीक, बजा लिया है। आ गया मार खाए के। अरे तू एकदम डाइन है हुआ, का करे हम भेज दो हुआ घरा में? अब हम डाइन हो बाय, रचताऊ नहीं के हमका डाइन बनवत है ना। तू तो होगा जब हम मना के भेजू जिन, का करे भेजू है? उन्हन कपार खाए रहन, मोहरक चढ़ा रहन, त हम ना बताई, वैसे तोहार सौरुआ बाटे मार खाए लाए। तो नहिया दे, तू नाई बाटे हैं। कैसे नहिया दे? जब उ लड़की जानत बाटे, पकड़ के लेके आई या घरे में गया हा, त उ नहिया दे तो ओकरे मुँहे पे। हाँ, मार नाई खाए, हम बच गए। उ तो हमें पता अब कितना मार खाए यहाँ। हाँ, ठीक बाटे है, जा अब तू लिए जाबू, हम जाब ना नहीं अब। लिया आवे कौनो जरूरत ना है ना, माइक लगा हम फोन कर देन रहे, खुदे चली गए बाटे उ घरे। घरे चली गए, वो पहले कह दे हो तू। पहले कह दे हो तू। उ आवासी रही, कहे के नजदीक बाटे, हम इहाँ रहब 2-4-10 दिन, ओकर बाद जा माई खियाँ। खुदे कहे रही, आ ये है ना, घर है ना, दूसर लड़की पकड़ाई। अब कतौ जाबे नहीं करब, चाहे जहाँ कहा तू। हाँ, हूँ जाबा ना, तू मार खाबा, तोहार सहुरवा ने जाए ले, जा। जा, हम जात ही। हाँ, जाता कहाँ?